का भा? रोका इनका, रोका। साहेब हो, ई लागे, डॉक्टर बुलावा। का भा? बवासीर मार, बहुत बुरा। अरे। अरे, रुक जा। रुक जा। ए, पकड़, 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 जल्दी पकड़ा, पकड़ा। रुक जा, रुक जा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुका, रुका, रुका रहा। रुक जा। रुक जा, रुक जा। मम्मी, कुछ प्रॉब्लम होइ गयो बा। हे भगवान, तू फिर लटकाइ लिहू सूट। तोहका हरके रहे ना कि दुलहिन हियाँ साड़ी पहिरा करा, सूट जिन पहिरा करा। अरे मम्मी, तोहें त पता बाटे, हम सिटी में रही थी, शहर में, कबहूँ आज तक धोती पहिने है, लटकाए यही, त हमार आदत ना है धोती पहिने के, ई बरे हम सूटे पहिने थी। देखा, जब हुआँ जाऊ तो सूट पहिनू, लेकिन हियाँ गाँव में रहे के बाटे तो साड़ी पहिर के रहे के बाटे। हमसे साड़ी उड़ी ना पहिनाए। कैसे ना पहिनाए? सीखे ना ओका धीरे धीरे। अरे काव करे सीखी, दुइये चार दिन बरे तो गाँव आई, कौन दुइ चार साल रही थी, फिर तो चली का गई। हमसे पेटवा मा से ना सीख के आए रहे साड़ी लुगा पहिरे, लेकिन हियाँ आए के बाद कुल सीखे है। हमका गाँव गंवार वाली आदत ना सीखे। हाँ, बतावा कौन दिक्कत बा तहरे? अम्मा, हमरे बवासीर होइ गवा बा। हाँ, बवासीर तो होबे करे, और चाउमीन, छोला मंगाए मंगाए ठूसा, आ जब मेलवा में जात हू, कहू, "भैया, थोड़ा और तीखा कर दो, और तीखा कर दो, और चटनी वाला मसाला डाल दे", खूब चापू है ना, तो होए ना। अरे मम्मी, होइ गया है, तो मम्मी, हमार कौन गलती है? एकर इलाज करवावा जल्दी से। इलाज फिलाज कुछ नाहीं, हमका सही देखत हऊ, इतना हमार से उमर बीत गवा बा, लेकिन आज तक कौनो रोग नाहीं भवा बाटे। काहे का हम सब जौना हिसाब से खाना खाइत है, हिसाब से मरचा, हिसाब से नून, हिसाब से मसाला, तोहका से त बा खाली जीभी के स्वाद लेवे के। तोहन लच्चड़ देख नाहीं कहत ही, हम कहत ही हमार इलाज करवावा चल के, नाहीं बहुत बड़ा होइ जाई। इतना पैसा हम खन के नाहीं गाड़े बाटी, ठीक बा? जितना हम बताइ दे उतना करा, जाए के हिसाब से खाना खा, एकदम सादा सादा खाना खा, तेल मसाला कम खा। चलो ठीक बा। ठीक बा, हियाँ तान जवन है पूरा भीज गया बा, एका फैलावे के बा, आ यहीं जवन हमका बतावा ई। अरे जैसे चुए महुआ राजा, वैसे चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा, वैसे चुए मोर जवानी। बवासीर का इलाज एकदम फ्री में सरकार द्वारा स्कीम चलाया गया है। ए तो सरवा, अब बहुत बढ़िया योजना बाटे, अब बवासीर के इलाज फ्री में होए। आपके घर से आपको एक पैसा नहीं देना है, बवासीर का इलाज एकदम फ्री में सरकार द्वारा चलाया गया है। चुप रहा यार भैया, चुप रहा, हल्ला जिन मचावा, नहीं तो बहुत भीड़ गोलिया जाए। तो सरकार उहे चाहते बा, इंडिया के ना बवासीर मुक्त बनावे के है। सरकार कोरी सिस्टम आई बा, एक्कउ पैसा न ले के है, न दे के है, फ्री में बवासीर के इलाज होए। अरे भैया, तू समझत ना है, अगर भीड़ ज्यादा हो जाए, मनई ज्यादा हो जाए, हमार सबसे लेट देखबा। एक काम करा, सबसे पहले चला हमरे देख ले बवासीर, आवा, आवा। तू अकेले सेवा का लाभ ले चाहता है? हाँ, हाँ, हाँ। चला। आवा, आवा। आओ भैया। कहाँ ले आई है? यहीं देखबा कि कतौ आड़े ले चली, हाँ? हुआँ देखबा, हमार बवासीर ये देख लेते ना, अब बहुत पिरात है, पाक के फूट के बाटे, एकदम बिहलाए के बाटे, अब बहुत तकलीफ देत है। देख ला, ई लागे, इलाज के दिया। का तू कहत हा भैया? अब बवासीर ही ना देखबा हमार। हम डॉक्टर न होई, हम सरकार द्वारा भेजा गए हम मनई है, हम सिर्फ रजिस्ट्रेशन कराब। ला मारा पूरा तू हमरे सपने पर पानी फेर दिया। हम सोचे रहे ई लागे तू हमार इलाज के देबा, हमार बवासीर ठीक आ जाए, लेकिन तू तो कहत बाटा हम आए बाटी रजिस्ट्रेशन करे। धा ससुरवा की। देखा, हाँ। सरकार एक ना अभियान चलाए बा, बवासीर मुक्त भारत। ठीक बा, बवासीर के एक्कौ मरीज इंडिया में ना रह पाइहैं, सारा मरीज या तो ठिकाई जाइहैं या तो उनका से ना भगा दे, विदेश भेज दे। विदेश? हाँ। का करे विदेश भेजे? अब बवासीर मुक्त करे के बा ना भारत। जान ला, सरकार बहुत बढ़िया योजना चलाए बाटे। एक तो सरवा हम लजात बहुत शर्मात रहे, एकरे बारे में खुल के कहूँ ना आ सकत रहे। देखा, हाँ। जितना जने के इंडिया में बवासीर भई बा ना, हाँ। सरकार सर्वे करावत बा। हाँ। हम तोहार नाम, गाँव और कौन बवासीर भई बा, खूनी भई बा कि बादी भई बा, अरे, पूरा हमरे दुन्नू भई बा, खूनी भई बा, बादी भई बाटे। तोहार मामला गंभीर बा, पूरा लिखा बा अच्छे से। ओकरे बाद एकर डाटा हम सरकार के सौंपब। हाँ। सरकार ओकरे बाद ना बड़ा से बड़ा डॉक्टर विदेश से मंगाए, तोहार से इलाज कराए के तोका से एकदम बवासीर से चंगा कर दे। बैठे। बचवा, सबसे पहले हमरे नाम लिखे जानत बाटा। बोला। बहुत तकलीफ देत है। बोला। राम निहोर। राम निहोर। हाँ। गाँव को नाम? गाँव के नाम? हाँ। बरनी। बरनी। हाँ। और पिन कोड? Pin code? हाँ। 233422। 233422। हाँ। और बवासीर के प्रकार? खूनी, बांदी, बेलाई के बाटे, फूट के बाटे, कुल होई के बा। खूनी, बादी, बेलाई गई बे। फूटू गई बाटे। अरे ठीक है, हम सब समझ गए। हाँ। तोहारे लास्ट में लिख देते ही ना, हाँ। मामला गंभीर है। हाँ, हाँ, मामला मामला बहुत सीरियस बाटे। हाँ। अगर इलाज न भा ना, हाँ। हमार तेरही जल्दी होइ जाए। तू टेंशन जिन ला, सरकार के जवन सिस्टम निकरा बा ना, एमन केहू कौनो तकलीफ ना, केहू मरे ना, बवासीर मुक्त हो जाए भारत। हाँ, हाँ, बचवा जल्दी कर, मान ला अगर गलती से बड़ा से बड़ा डॉक्टर आई हैं, अगर अब बढ़िया से इलाज करी, अगर तबो न ठीक है ना, हाँ। तो ओका सरकार गाड़ी पे लात मार के विदेश भगाए। हाँ। नहीं, हमार ठिकाई जाए चाही। हे भगवान, बहुत सही मनई तू भेजू है। ए जान, हमरे लिए भगवान बन के आएन, भगवान। रुक जा, रुक जा। ध्यान हमार डिस्टर्ब ना करा। इंडिया में जानता है? हाँ। 90% मनइन के बवासीर बा। घरे में जैसे अगर 10 मनई है ना, हाँ। तो हम चार पाँच जने बवासीर से पीड़ित जरूर रही हैं। 90%? हाँ। का करी बचवा, हाँ। जनते ही बाटा, हम मरचवा बहुत खात रहे ना, वही नाते होई गई बाटे। हाँ, मरचा ना खा करा, थोड़ा परहेज करा करा, और तेल सेल ज्यादा ना खा करा, सिर्फ सादा भोजन करा करा, सेब खा करा, अमरूद खा करा, केला वेला खा करा, और ई चना वना चबा करा। परहेज करत बाटी, खाली वही मोमोजे वाली चटनी खाई थे। मोमोजे वाली चटनी बहुत रद्दी होत है, हाँ। महा नुकसान करे। अगर जेकरे बवासीर न भरे, एक हफ्ता लगातार मोमोज वाली चटनी खाए ले, हाँ। ओकरे पक्का बवासीर हो जाए। बहुत सही भैया बताइ दिया, हम जानत रहे न रहे, आजु बात खाबे न करत सारे के। ई बतावा, हाँ। तू बवासीर ठिकाए वाली दवाई करावत है, बवासीर होए वाली? अरे, जौन हमार भतीजवा नाई बाटे, हाँ। वही लेके आके देत है, कहते बाबा ला चटनी खा, ठिका जाए। हाँ, ठीक, तोहार होई बा, तोहार डाटा में के सरकार दे देब। जानत बाटा बच्चा, हाँ। 2 मिनट यहीं रुका रहा, हाँ। एक जने के और हम लियाइ गयो तो बटी, उन्हों के डाटा लिख ला, कहबा तू हम 100-50 रुपये खर्चा दे देबा। का तू परेशान होता है, उनका का करे हियाँ ले के बा, हम खुदे सब घरे घरे जाब। अरे ना हो, ना हो, बेचारू बहुत दिन से परेशान हैं, उन्हों भला हो जाए। जा जल्दी आओ, जा। यहीं रुका रहा ना, हाँ। जा जिन, हम आवत बाटी। जा, जा, तुरंत आवा, लेट ना करा। जल्दी आया। भौजी रे, का? बाबा सीरिया से आराम बा कि नाहीं? अरे भैया, तोहका काऊ बताई, काऊ आराम बाटे। सुबेरे से धान यही पलटत ही, बैठे बैठे आउ टपकाई लाग एकदम से। अरे भौजी, तब तो जान ले, तोहरे लिए बहुत बड़ी खुशखबरी है। कौन खुशखबरी बा? मिठाई बांट, लड्डू खियाओ। हाँ, हाँ, बताओ, बताओ, कौन खुशखबरी है? अरे, हमरे पास ऐसे जुगाड़ है ना, अब बाबा सीर जड़ से खत्म हो जाए, दूर भाग जाए। अच्छा, अच्छा, दवाई ली है का? जल्दी खाई ले, दादा, दादा। अरे भौजी, तू इतना जानत का, हम कौनो डॉक्टर ही, वैद्य ही, जौन दवाई लीन बाटी? तब का? सरकार नया नियम निकारे बाटे, योजना निकारे बाटे, फ्री में बवासीर का इलाज जड़ से खत्म। सही में? हाँ। कहाँ बा लेकिन? मनैया एक प्रचार करत रहा, ओका हम बैठाए बाटी, चला अपन नाम हम नोट कराई दिया, रजिस्ट्रेशन कराई दिया, इलाज हो जाए। चलो जल्दी। जल्दी आओ, जल्दी आवा, आवा, आवा। राउर दिल हमर दिलवा पे राज करता, राजा पायल उतारी दा आवाज करता, राजा पायल उतारी दा आवाज करता। अरे मोरी मैया रे। एक्के ना जाए पाया, मुड़वा पे चढ़ के जाब जरूरी रहा। ए, साहेब हो, लियाई के आई के? केका लियाई के आई है? अब भौजी यहीं। इनका लियाई के आई है? हम तो तोहार जौन है साथी संघाती के हुए बुढ़वा उढ़वा, तू का भौजी के लियाई के आई है? अरे साहेब, का बताई, हमार भौजी बहुत दिन से बेचारो परेशान हईन। चुप रहा। एक बार आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, झलक दिखला जा। एक बार आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, झलक दिखला जा। दीदार को तरसे अखियाँ, न दिन गुजरे न कटे रतियाँ। एक बार आ जा, झलक दिखला जा। चुप रहता यार साहेब तू। नाम बोला, नाम, नाम, जल्दी बोला नाम। अनारकली। अनारकली डिस्को चली। हाँ। और अपने गाँव का नाम? बरनी। बरनी। Pin code? 233422। 233422। हाँ। तू सब एक्के गाँव का दोनों जने? हाँ भैया, हमार देवर है नो। और तू इनकर देवर है? हाँ, देवर है, लेकिन कबो कबो मनसेधू बन जाइत है। मतलब? मतलब कि जब हमरे बड़के भैया ना रहते न, राशन वासन हमहीं लेके आइत है, धान वान हमहीं काटित है। मतलब अपने भैया के अनुपस्थिति में इनकर काम तू करत है? हाँ, भैया जितना काम करते न, वो कुल हमहीं करित है। चला ठीक है, तोहार से जौन है ना, एक हफ्ता के अंदर अंदर ये रिपोर्ट हम सबमिट कर देब, सरकार के लगे पहुँच जाए, तोहार से अच्छे से इलाज होए, बवासीर मुक्त भारत हो जाए, ये जान ला। साहेब हो, हाँ। अरे इसके जल्दी करा, जनता ही बाटा, अब बहुत तकलीफ देत सरवा। ये हमरे हाथे में ना है, हम डॉक्टर ना होई, हाँ। हम सिर्फ सर्वे करे वाले, हम सिर्फ ब्यौरा लेइत है। अच्छा। हाँ। हाँ। माने तू दवाई वाई लग ना चलता है? हम ना है, दवाई जौन है ना, हाँ। ऑस्ट्रेलिया से, अमेरिका से, जापान से, रूस से, पाकिस्तान से, बड़े बड़े देश से ना डॉक्टर यहीं बड़े। का भा, का भा? का भा? रोका इनका, रोका। साहेब हो, ई लागे, डॉक्टर बुलावा। का भा? बवासीर मार, बहुत बुरा। अरे। अरे, रुक जा। रुक जा। हे, पकड़, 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 जल्दी पकड़ा, पकड़ा। रुक जा, रुक जा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुका, रुका, रुका रहा। रुक जा, रुक जा, रुक जा। आराम भा? हल्का हल्का लागत बाटे। हाँ। साहेब हो, हाँ। डॉक्टर के जल्दी से बुलावा। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ। हम डॉक्टर ना होई, तोका 20 दाईं बतावत हई। का भा तोरे? उठा, उठा, बतावा। उठा। बहुत है, बवासीरिया पिरात बाटे, लागत बाटे फाट के बेलाय का। साहेब, रिस्क देख ला। रुक जा, रुक जा, रुक जा। एकाएक पिराए लागत का बवासीरिया? हाँ, एकाएक पिराए लागत है। रुक जा। अचानक झटका जैसे देते। तोहार ना, तोहार जवन नाम बा ना, ओका हम डेंजर लिस्ट में डावत हई। तोहरे वाले में ना तुरंत 24 घंटा के अंदर में कार्रवाई होए। तो साहेब, जल्दी करा। हाँ। साहेब, इनके निचवा हमरा डाल दी है। दुनिया साथन जाबा? हाँ। रुक जा, तोहार दुनिया के साथन कर देत हई। हाँ। हाँ। तोहार से के नाम एकदम डेंजर लिस्ट में डाले ही, पहले तोहरन से के ऊपर कार्रवाई होए। हाँ। ठीक है ने? हाँ साहेब, जल्दी करा। हाँ, होई भैया, और का करी? कब ले आई डॉक्टर साहेब? 24 घंटा के अंदर में आ जइहैं। 24 घंटा में? हाँ, देख ले, 12 बजत बा ना, 12 बजत कल, कल 12 बजत आ जइहैं। हाँ। हाँ, ठीक, ठीक। ठीक, ठीक। हाँ। चला देवरू, तब चल जाए। जा, चली साहेब हमसे। हाँ, से जा, जा, हम जाए दूसरे हियाँ देखी। ठीक। तोरे गाँव में और केहू बवासीर के मरीज बा, बताई दे, उन्हों की चला जाई। अरे नहीं तो हमका हेरे के परे, पूछे के परे। साहेब, जनता ही यहाँ, ई वाली बीमारी आज के ना बतौते ना, सब लजात हन, पता न काहे हाँ, के। और रात सबके। हाँ। ई तो बा, लजात हन सब। ठीक साहेब, चलते ही, प्रणाम, हाँ। हाँ, चल, चल, जा, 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 जा। ए, तो राजू उठवाए है, बगलिए से ना जाए पावत है। जाते साहेब। तोहार बवासीर एकदम फूट जाए, जौन हिसाब गिरत पड़त है। जा। मोबाइल है। बवासीर का इलाज सरकार द्वारा बिल्कुल फ्री में किया जा रहा है। अगर बवासीर से ज्यादा दिक्कत हो तो मूली खाएं, मूली बहुत ही लाभकारी है बवासीर में। हे भैया हे, रुको, हम आवत हई। आपको बस अपना नाम पता नोट करवाना है, उसके बाद सरकार फ्री में इलाज करेगी। भैया, ये कुछ जिन बोला, ओटे चला, ओटे। चल, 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 चल। हाँ भैया, बैठे, बैठे। गोरी तोरा मुसकी परान मारेली, जान मारेली, ओढ़निया जान मारेली। तू सिंगर हा कि बवासीर के दवाई देता हा? हम न सिंगर होई, न बवासीर के दवाई देता ही। हम ही सर्वे करे वाला मनई, सरकार के ओर से बवासीर के सर्वे करता ही। हाँ भैया, हमरो जल्दी जल्दी सर्वे कई दे जाने। आपन नाम बोला। हमार नाम शीला। शीला, शीला की जवानी, मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग तेरे लिए। अरे, तू काऊ काऊ कहा था? शीला होई ना? हाँ। अपने गाँव का नाम? हमरे गाँव का नाम बरनी। बरनी। अच्छा, एक गाँव सभा का, दुइ जने का और दवाई दे है ना, उन्हों से बरनी बताएन है। अच्छा। बरनी में सबके बवासीर है भवा। अब हम सबके ना जाने, लेकिन हमरे भा बाटे। चला ठीक बा, पिन कोड बतावा। पिन कोड नंबर हमरे याद ना आई बा। चला ठीक बा, जाए दे। बरनी वाला हम लिख देबे मन। हाँ, लिख दे। ए भैया, जानता हा, हम बवासीर से बहुत दिन से परेशान हई, बहुत दिन से। कौनो ऐसन दवाई बतौते, ऐसन इलाज बतौते ना, जौन परमानेंट के लिए खतम हो जात। दवाई कराई थी, जब तक दवाई खाब तब तक आराम रहे, दवाई जैसे छोड़ब वैसे फिर पकड़ ले। सरकार के ये सिस्टम है, या सरकार के जवन साफ सिद्धांत है, सरकार ई चाहत बा बवासीर मुक्त हो भारत। भारत में एक्को बवासीर के मरीज सरकार ना रहाई दे, ठीक है? अब की बार जवन सरकार नियम निकाले, बहुत बढ़िया नियम निकाले बा। काऊ निकाले हैं? यह है कि मतलब बवासीर केहू के ना रहे। अच्छा। सरकार जवन दवाई करावे के पड़े, तवन दवाई कराए, बढ़िया से बढ़िया, महंगा से महंगा डॉक्टर बुलाए, लेकिन भारत के बवासीर मुक्त कइ दे। मुक्त कइ देते तो जान ला बड़ी अच्छी बात रहत। रुक जा। हाँ। बवासीर के प्रकार बताओ, खूनी या बादी? नाही, खूनी है। खूनी तो बहुत दिक्कत होत होए। बहुत दिक्कत होत है। हाँ। रचको तेल मसाला खाई लेई थी ना, बड़ा दिक्कत होत है। ऐसन कौनो इलाज करवा देता ना, चाहे जितना तेल मसाला खाई, लेकिन बवासीर होबे न करे। तू टेंशन जिन ला, तू आधा आधा किलो, एक एक बार में 1 1 किलो मरचा खाबू ना, तब तोहरे बवासीर दिक्कत ना होए। सरकार ना पाकिस्तान, बांग्लादेश, जितना देश है, छोटा छोटा देश है ना, हुआं हुआं से दवाई मंगाए बा। अच्छा ही बात बा। हाँ। तो कहिए आई इलाज करवाए के लिए? तोका ना आवे के बा। हाँ। सरकार डॉक्टर तोरे घरे खुदे भेजे। अच्छा। अब देखा, सर्वे करे तोरे घरे हम खुद आए कि नहीं आए? हाँ, आई है। वैसे डॉक्टर तोरे घरे घरे आए, इलाज करे ही। अरे, ई तो बहुत अच्छी बात है। ऐसे सरकार के तो हम पैरवी कई ले। सरकार तू हल्के में लेत हऊ। सरकार बहुत बढ़िया सिस्टम नियम निकाले बा। बढ़िया बात है, लेकिन एक बात बताई। हाँ। हमरे बूढ़े बूढ़ा की बात पता ना चले चाहे भैया, ठीक है? हमका का पता तोहरे बूढ़ी बूढ़ा के हन? हाँ, यो बात सही कहता। तो फिर? जहाँ गए रहा पुकारत रहा वहाँ, हाँ। उहीं हमार घर है, हाँ। उहीं हमार बूढ़ी बूढ़ा रहत हिन, लेकिन पता ना चले पावे ना, हमार इलाज वही करे ना देई। तू टेंशन जिन ला, जौन सरकार है ना, ई जौन सर्वे करत बा, ई बात गोपनीय रखत है, तोहार बात दूसर केहू ना जान पाए। अच्छा, तोहार बियाह भवा बा? बियाह के चक्कर में ना पड़ा तू, हम सर्वे कर दे, हमका सर्वे करे दे। अरे पूछ लेता ही, तू बहुत हैंडसम देखाता हा। हम हैंडसम ना यही, हाँ। ई तो तू हमको ऐसे बोलता ही हो। बोला ना, लेकिन तू सही में बहुत निक लागत हा। रुक जा। हाँ। ये जोड़ा दे। ये जने भाई। आज सबेरे से ना कम से कम 100 मनई मिले हैं बवासीर वाले। पूरा गाँव में सबके बवासीर है का तोहरे? हमरे गाँव में त यही है, हमरे मौसियाने चला जाते हैं। तो यही गाँव के नाम से का बरनी रखे है, बवासीर रख देना गाँव के नाम, बवासीर। हाँ, तो सरकार से चेंज करवाई दे। चला, हम बात करब सरकार से, यही गाँव के नाम ना बरनी हटवाए के बवासीर रखवाए देब। हे भैया। हाँ। हमरे मौसियाने चला जाते सर्वे कराई। टेंशन ना ला, हर गाँव में, हर जिला में, हर राज्य में, पूरा मतलब इंडिया में सर्वे होए। का हम अकेले करब? सरकार न हर गाँव में एक मनई भेजे बा। हमका ही बरनी मिले सर्वे करे, हम बरनी में सर्वे करता ही। हम सोचे 10-12 गाँव तुहिन के मिला बा। नाही, जब एक गाँव हम पूरा कंप्लीट कर लेब, फिर अगले दिन हमारे जौन अधिकारी हैं ऊपर के, वो सब दूसरे गाँव भेजिहीं। हाँ, तू कह दिया ना, हमका दूसरे गाँव भेजा, जहाँ हम बतावत ही हुईं जाया। हमर मौसी के घर ना इलाहाबाद है। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ, ठीक है, हम जाई भैया। जा, का तोका पकड़ बैठाया ही? बहुत तेज पाद गन्हात है, पाद्या का? अब पादे ना, ये मुरई खाए देखत हूँ, मुरई। ई मुरई काहे खाता है? मुरई खाए रहे, पेट साफ रहत है। अच्छा। हाँ, खाबू? नाही, हम तहा जूठा रखा। नाही, हम ना खा। तो तू खा, हम जाई तब। जा, जा। ठीक बा भैया। जा। एक, दुई, तीन, चार, पाँच। मतलब, एह गाँव में सबके बवासीर ही भवा। चली और देख लेई, ओकरे बाद फिर अपन लंच करी, खाना वाना खाई लेई, तब फिर अपने काम पर लग जाई। अब की बार यहाँ नहीं करब। अब बैठा भौजी, बैठा, बैठा। बैठत त बड्डा बाई करी, उ कहत रहे देवरू। हाँ। जवन दवाई बवासीर खात हर रच्चो आराम बा कि नाई? अरे भौजी, तोहें का बताई, उ सरवा इतना लंबा लंबा फेंक के गा है ना, कहा कि एक दो दिन में आराम हो जाए, लेकिन का बताई भौजी, आराम ना होत बाटे, धीरे धीरे आराम होए। एक महीना तो हो जात बा लगभग खात हमें तोहें। अरे भौजी, दवाई खात रहा, कौनो टेंशन वाली बात थोड़ी है। अब पैसे थोड़ी दे के है, सरकार फ्री में दवाई देत बाटे। हाँ, फ्री में तो देते ही बाटे। ई बतावा, अब तोहरे आराम बा कि नाहीं? अरे का बताई, जवन हाल तहार वही हाल हमारा बाटे। अच्छा, अबे मतलब तोहरा पिरियात बाटे। हाँ, उहे बदे पूछे ही आए, शंका के मारी के देखी तोहार ठिका इतना आई गवा, लेकिन हमार तो अबे मुश्किले बाटे। वही हमारा बाटे, हल्का हल्का दर्द करत है कबहूँ काल। काहे दिनार हो चुका बाटे ने। हम तो दवाई चाप के खाई थे अब पाँचों टाइम। अरे तो का हम नाई खाई, हमहू खाई थे। और सुनो, जौन हमार दुल्हनिया में ना, ओका हर के रही तेल मसाला जिन बनवा कर, सादा बनवा कर। हम तो भाई परहेज करत बाटी, परहेज करत बाटी, चटनी उटनी खा छोड़ दीन बाटी। अरे अम्मा बा, मतलब तोहरे बवासीर है, लेकिन हमरे आगे लंबा लंबा लिस्ट फेंकत रहू, कहू बुढ़वन वाला खाना खा, जौन बुजुर्ग खातिन वही खाना खा, सादा खाना खा, तेल मसाला ज्यादा जिन खा, तोहरे बवासीर कभऊ होए ना। अरे तोहरे कैसे बवासीर धइले है? अरे दुल्हन, अब हमार से उमर समय होइ गयो बाटे, त मान लो होइ गयो बा, लेकिन अबे तू नौजवान हऊ, हट्टी कट्टी बाटू है, तोहरे त न होए के चाही। हम सही बताई दे ना अम्मा। मान ला हम सब नौजवान है, हम सब जात ही होटले में, चाट है, चाउमीन है, पिज्जा है, का जनी काऊ काऊ खात ही, छोला मसाला, लेकिन तू काऊ खात रहो? तू त ही घरे के हरियर सब्जी, मूरी, गोभी, पालक जौन भी होते सब खात गया, तोहरे कैसे पकड़ ली? अरे पतोहू, एमे लजाए शरमाए वाली कौन बात है यहाँ? बवासीर त भैया है। अरे हम इनसे कहे है, अम्मा हमरे बवासीर होइ गया है, हमका काका इतना झाड़िन, इतना झाड़िन कि तोहई का बताई। का भौजी, तुहू पुरनके जमाना में जियत बाटू। आजकल कौनो भी रोग होई ना, छुपावे के ना चाही। देखा, हमरे भा ना होता, तोहरे चक्कर में हमरे भा है। हमहू अपन जौन है इलाज कराए, लेकिन बवासीर हमार ठिकाते नाहीं ना। और तू दवाई खात बाटू? हाँ, हमहू खात ही। अरे जवन गहुआ मारे फ्री में देत दवाई, वही से? वही से, वही से। अरे पतोहू, टेंशन जिन ला, खात रहा, साल 2 साल में के जान ठिकाइन जाए। कहत ही अम्मा, तोहरे खूनी आए कि बादी आए बवासीरवा? अब एका कुछ जिन पूछा, हिसाब से खाना पानी बनवा करे, जाइए तोहरा ना नुकसान करे, हमरा ना नुकसान अब करे। तो हमका पता चल गया है ना कि तोहरो बवासीर है। अब एक एक दू दू किलो मरचा सब्जी में डालब, तू देखू, मिक्सर में रोज पीसब और रोज डालब। उहे तो तू खाबू। के हम? हाँ। हम अपने बरे अलग से कुछ बनाए लेवा करब। का हमका मारे भी लखे हऊ का, जइया मर जाई? तू मर जा तो ठीक ही रहन। हम आपन गए दुखड़ा तोरे सामने रोए, त लागू हमका उल्टा पुल्टा सुनावे, और आपन दुखड़ा आए कि वो बुढ़वा से बतात यहाँ, राम राम। यस तू लाज शरम धोई देहे बाटू अम्मा, हम जानत नाई रे। तोका नहीं मिला रहे ना आपन लाज शरम बतावे बरे, मेहरारू से ना बताए पावत रहो, लेकिन मनसेधू तार कुछ ज्यादा ही पटक है, हम देखी। अरे हमार देवर रहेन जवन है, जितना चीज कही तो उतना सुन लेत हैं। देवर रहेन तो लाइक सो जावा कर। देखा दुल्हन, फालतू जिन बोला। का फालतू ना बोले, हम कहते कौन जरूरत रही इनसे बताए के, हम तोहार पतोह रहे, तोसे आए के अपन दुख बताए, तू हमसे आए के दुख ना बताई सकत रहू? अरे तू आज के आई हऊ ने, बहुत पहिले क हमार देवर रहन, हमार इनकर बहुत बैठत हाँ, बहुत पहिले पटी पटा बाटे, आपन होत हो चुन्नू मुन्नू। देखा, देखा, जा, हमरे दुआरे दुनो जनी महाभारत जिन करा, जा, जा अपने दुआरे लड़ा, जा, जा। ठीक बा काका, हम कहत रहे ना, अगर तोका बवासीर ठीक करे का है, जल्दी से जल्दी तोका एक उपाय बताई दे, तोहार बवासीर एक हफ्ता के अंदर पूरा खतम। बताओ पतोहू, जल्दी बताओ, बताओ। धतूर जानता, धतूर? धतूर? हाँ। हाँ, हाँ, जानते, जौन पेड़वा में फरत है ना? हाँ, हाँ, उहे धतूरवा के पीस के, हाँ। ओम्मे से हल्का सा जीरा डालला, हाँ। हल्का सा नमक डालला, हाँ। और रस के भांग डालला, एक बूंद दारू, हाँ। ओका ऐसे घुमाए फिराई के, हाँ। पी लेबा, तोहार एकदम जड़ से आराम होइ जाए। बहुत सही दिमाग बताए बाटू, आज ही संझा के हम यूज करबै। अरे निपुर जाबा, धतूरा जहर होत है, अगर इतना ही पता होत ना अपने ना पी लिहे होती। अरे तू हो पगलेट, जहर जहरे काटत है। ठीक बा, पी लिहे तू। हाँ, आज संझा के हम जरूर ट्राई करब, हाँ। ठीक, ठीक काका, ट्राई करा और संझा के हम सब आउब। हाँ, ठीक, ठीक। ठीक काका। जा, जा। चलबू पंचौरा करबू? जा, जा, जा। जा।